कहूँ यार संकटा आ गए, प्रवचन देख चला गए, नहीं अब तक हम एका काट दे होए, हुआँ मेहरारू हमार लखत होई। कहो दीन दयाल, कैसे पेड़वा काट डावत हा? इहे कुलरिया से काटत ही और कैसे काटत ही? वो तो हमका पता है, कुलरिया से काटत हा। जब पता है तो काहे बरे पूछत हा? नमस्कार भैया। नमस्कार भैया, my YouTube channel Akash comedy show में आपका स्वागत है। भैया। आँखिया में चाँप देबे का? अउबे यार। हम ना अउबे, अउबे। चला ठीक है। भैया, आप हमारे सबके चैनल, माई यूट्यूब चैनल में कमेंट, शेयर, लाइक और जे जे नया नवा होए, वो सब्सक्राइब कइला भैया। आपके लिए एक से एक बढ़ के नई नई कॉमेडी लावत रहा भैया। Thank you भैया सो मच। अच्छा यार, मेहरनुअन के चक्कर में हो का, आज दिन देखे पड़ता है, पेड़ से काटे पड़ जाता है। का जनी का लगाए हैं सब धान, घरे में इनके लकड़े नहीं ना। अरे भैया प्रणाम। भैया, भैया संकटा भैया प्रणाम। और का हाल है? बैठा भैया। बैठ जाते हैं भैया। ई घाम वाम काहे काट डावत आला करिया भैया? अरे का करी भैया, नहीं मेहररुअन के परपंच से हम उबियाए गए ही। अच्छा। गैस खत्म हो गया है। हाँ। और का कहथिन लकड़ी, का कहथिन कान कैसे लगाइन, 1 कुंटल लकड़ी पूरा खत्म कर लेन। अरे यार, तोहका एका उठवाए घामे में काटत आ, एका चार जन उठवाए के घरे में रखवाए ले होते हैं। अरे भैया, ये तो हमरे दिमाग ही नहीं आए। अरे तू तो हा पगला एकदम, हमका जनाता है, एका उठवाए के रखवाए ले के रहने। सही कहा था भैया, लेकिन जानता है, हाँ। गाँव के इतना ईर्ष्यापन है ना, हाँ। गाँव में अपने, हाँ। कि का कहथिन, छपरी हमार नहीं उठवा तो एका कहाँ से उठवाएंगे? ईर्ष्यापन करत ही। और का? अरे यार, हमका सबका बोलाए होते, हम सब उठवाए दीत। अरे तू सुन लेबे, और के सुनी? दू जने थोड़ी उठी इतना बड़ा पेड़। ये बात सही कहा था यार भैया। तो पेड़वा यार, तू यार चार जने उठवाए के लगवाए होते तो कितना घामे में फालतू परेशान होता है तू। हाँ यार भैया, ये बात तो सही कहा था। सोचा था छाता लगाई ली का? छाता लगौबे यार, छाता केतना असर करी यार, इतना तगड़ा घाम देखत है, रोशनी इतना तगड़ा मारत है। हाँ, ई बात असर करी। ई बात तो सही कहा था भैया संकटा। नहीं, दिमाग उमाग चलाई लेवा करा यार भैया। हाँ भैया, सही कहा था, दिमाग चलाई लेवा करा। तो एका कैसे कीन जाए कि छेहरे में चला जाए? छेहरे में चला जाए? हाँ। देखा, कोशिश करा, उठाई ला, उड़ जाए। अरे। तो हमार शरीर उरीर जवाब देती है, ऐसे में हमका ना कहा भैया। अब यार भैया अकेले ना उठी। हाँ। हाँ। अच्छा, का हो, सुने भौजी बहुत यार इसमें बाहर जाती हैं। तोहका यार भौजिन के लाग गया हियाँ पेड़ तो नहीं, पेड़े के पहले जुगाड़ नहीं लगा था, भौजिन के तोहका लाग है। ए, भौजी के चक्कर में तू जाता है, दुबराए हो जाता है, फालतू बकवास करता है यार, समझता है कि नहीं? हाँ। चला। दीन दयाल यार, तोहका का बताई, तू दुबरात चला जाता है। दुबरात चला जाता ही? और का, उन्हीं के चक्कर में दुबरात चला जाता है। खाना वाना नहीं पकता का हो भैया? अरे भैया, सुबह से 12 तो बज गए, देखा तो है, इतना चटकाता है घाम, अबे खाना कहाँ पाए? ए, तोहार यही चाल रही तो तू ऐसे हो जाब्या, बकरी के लाला, समझत है कि नहीं? चला ठीक है, अब का करी? तू पानी वानी अबे नहीं पिया, भौजी तोका पानी नहीं पिए के दीन का? कुछ नहीं दीन भैया, मार के बहिया दीन। अच्छा, एक आध दिन हमका भेजवा तो बताई इनके। तोका का भेजवाए, तू बतावत हा? मतलब तू हमरे वाली के पीछे लगा है का तू? का करी यार, कहीं मौका ही नहीं मिलता है तो का करी? जा कतौ जाल डावा, हियाँ हमरे मेहरारू चक्कर में ना पड़ा, नहीं मार के लाटा कइ दे। अरे यार, तू चोदी के ही बतावत हा। जा, हटा। रामलाल किहाँ गए रहे यार, रामलाल के कांटे नहीं भिड़ाई देन, उहाँ तीन ठे उनके भांजे आइ गए रहे साले उनके। यार, दूसरे के मेहरारू के चक्कर में पड़ा था का? अरे यार, मेहरारू के चक्कर में का पड़ा रही, तू फालतू बकवास ना करा यार, लागत आराम से तई मारा करा यार भैया। चला ठीक है, आराम से मारा करब। हाँ। ठीक है, कहा था ही? हाँ भैया, बोला। यार, एक कोनो जुगाड़ लगा, छेहरे में चला जा, बहुत तेज धूप लागत है, हम अगर 10 मिनट ऐसे काम कर लिया तो बेहोश होके गिर जाब। तू इसी चक्कर रही तो मर जाबे। मेहरारू, मेहरारू, हम कहा था, ई सब काम छोड़ा। जुग जमाना दूसर आ गया है, तू ई अबे ही के चक्कर में पड़ा है, लकड़ी नौकरी के चक्कर में पड़ा है बे। का करी फिर, और के चक्कर में पड़ी? पेड़इ कटबे, तोरे बस के कुछ नहीं, जमाना कहाँ से कहाँ चला गया है। समझता? अरे गैस सिलेंडर आ गया, तू यार कमाते वमाते नहीं का यार? अरे यार, कमाते होई तो आज ई दिन देखे के पड़त। तबे तो तू ऐसे हो जाता है कुल मिलाए के। कहा तो अपने सढ़ुने के लगे का तो जुगाड़ लगाइ देता यार। चुप रहा यार, एको रुपया कमाई धमाई तो तोहार है नहीं, तू बतावत आज सढ़ुआइन से तोहार हम बियाह करवाई दी। बताइ देउ नहीं कि कै रुपया कमात है? ज्यादा नहीं कमाए, 18,750। 18,750 कितने कहा थी हो? अरे 19,015 रुपया यार। 15 रुपये, 19,000 में तो आजकल मेहरारू के लाली लिपस्टिक होइ जाता है। चला ठीक है तो फिर। तो 19,000 में यार तू का करत है, कहाँ रहत है? अरे यार, यहीं रही थी प्रतापगढ़ के पिछवा। प्रतापगढ़ में रहत है? चुप रहा यार, तोहार जिंदगी बेकार यह है। दुबई में गा होते तो एक के दुगना पैसा बना था। अच्छा। और का? गा रहा का? और का, हम गा रहे कि 50,000 छाप के आए, केवल 2 महीना रहे हैं। समझत हा? चला ठीक है। अच्छा ठीक है भैया, चलते ही दीनदयाल भैया, चलते ही प्रणाम। अब तू काटा पीटा भैया, एका हम तो कहत ही चार जने के उठावा, लइ जाए के रख ले। चला ठीक है, गाँव के इतना ईर्ष्यालु हैं, कोई नहीं करते। अच्छा ठीक है प्रभु, हम चलते हैं, अब तू आपन तोहार काम आ, तू आपन झेला। ठीक है भैया। ठीक। ठीक है। इनहू यार संकटा आ गए, प्रवचन देख चला गए, नहीं अब तक हम एका का दे होए, हुआँ मेहरारू हमार लखत होई। कहो दीनदयाल, कैसे पेड़वा काट डावत हा? यह कुल्हरिया से काटत है और कैसे काटत है? वो तो हमका पता है कुल्हरिया से काटत हा। जब पता है तो काहे बरे पूछत है? अरे यार, ई सझिया में पेड़ नहीं है का? अरे तो सझिया मा हमार मेहरारू हुआँ का कहथिन, चूल्हा मा कंदेस बनवत घात का करी?